नमस्ते भैया रे, हमरे सत्यम के ब्लॉग में आप सबका स्वागत है। हम सब कॉमेडी शूट करे निकर गया ही। अब आगे दिखावत ही, सबको तैयार होत रहे हैं। बीड़ी ही धरे रहे, का होई गे? तू लइ गया का हो? हम बीड़ी पी दादा, जोन हम धरे यही। तो का होई गे? हम का जनी कहाँ बता है बीड़ी। तू ही लइ गया, कतौ आहड़ बाहड़ के हे हो बया। का भा दादा, के बम कहाँ? बीड़ी हमार चोरा के धइले हैं। ले। आवाज टकरा जाती है। टकरा जाती है। दोनों जने बीड़ी के हैं। हाँ? दोनों जने एक साथ में बीड़ी के हैं। समझ में ना आए, आई हुए हो ना? सही है। सही आई है। सही रहा है। सही रहन ही, लेकिन यार हम कटी है। लेकिन दादा जानते तू जोन पिछुआ हम होंगली के भांग गबे ना आए भाई कतौ। तो तू ना गए तो भांग तो आ सकत होए लगे। हाँ तो। तो और का भाई, हमसे उस बातें थोड़ो। ओकरे बाद दादा कह दे, दादा देखा का होते अपने खेतों का ही ये हम बता दी कॉमेडी, दादा साहब जो से लेता है। एक कहीं दादा, करे हम ही बीड़ी रखे रहे, ये नहीं लइ गयो हम। हाँ? ये नहीं लइ गए रहे हम, ये कही दे। ये नहीं ले हम। मिठाई ना ले रहे हो बे तू? कहाँ पर? सही बात है ना सत्य। काल पहले तू बीड़ी पीबे तारे। दादा, तोरे जिंदगी भरोसा ना, ना ले बीड़ी ले दे। बीड़ियत न ले सब, अबे रहाई दे। मतलब बिगड़ के। अबे हम जिया बा आए हा, तू हमका कहत यह कि बीड़िया ले दे। ये हो बीड़ी पिए वाली बनी है तू। कैसे सिंगल ही रमेश बताओ कुछ यार। हम बताए तो उसे ले। जय राम सुमई काका। जय राम भजवा, जय राम। काका, चंदा दे दे। अरे ससुर का नाती, हम कवन अंडा दे दी बे? यार, एकदम उल्टा सीधा सुनत है का तू? ए, तू ही तो कहत है कि अंडा दे दे, हम कवन अंडा दी, खटिए बैठे ही हैं। तोहका कहे यार, बहिर बलाए के लगे जिन चला। अरे तो यह डंडवा ढक दे, दे हम अखियम निपुरवा निपुर। का यार, इतना तक आए? ये अखियम डंडवा दादे निपुरवा निपुरवा निपुर ये। अरे जौन पूतो निकल जाओ, ना दिक्कत। बोल दे गिरान, जहाँ तक बोलते तुरंत हंसे लागत है, एक सीन कंप्लीट हो जाए के। अखियम कहा हैं? अखिया ना है, एका निकुरम डाल दे, अखिया निपुर ये। या कुछ बोलता बोला ही नहीं है। हाँ, कुछ भी बोले होते का। चला, चला, जा फिर से। फिर से यही? यही, हाँ, ठक यार, लेकिन यार, लखा कुछ जौन लखा लगा था कुछ देर।